हे भगवान, पढ़ा लिखा बेरोजगार बनावे से अच्छा तुम हमको कुत्ता बना देते, केंचुआ बना देते, कम से कम केहू ताना तो न सुनना पड़ता। भगवान, हम कहाँ जाए पढ़ लिख के? मजूरी कर नहीं सकते हैं, खेत का काम हमसे होता नहीं है, माँ बाप के ऊपर बोझ बने बैठे हैं। भगवान, तुम ही मार्गदर्शन करो, मर भी नहीं सकते हैं, कौने दुनिया में चले जाएं हम? 22-24 साल की उम्र निकल गई कागज इकट्ठा करते करते, अब किसी काम के नहीं बचे हैं कागज। परीक्षा दो, उसका रिजल्ट नहीं आ रहा है, वैकेंसी आती नहीं है, हमसे जवाब नहीं दिया जा रहा है किसी को। हम किससे पूछें, कहाँ जाएं, क्या करें? तुम ही रास्ता दिखाओ। मन करता है कहूँ ऐसी दुनिया में जाके बैठे जहाँ केउ जानने वाला ना होए, पूछने वाला ना होए। अरे बेटवा बजरंगी, यहाँ खेत में किससे बतवा रहे भैया? का दिक्कत है? हियाँ आओ, हमसे बताओ तुम। इधर आओ, इधर। कुछ नहीं काका, अपने करम का रोइत है पढ़ लिख के, और कहाँ चला जाए, केसे कही? जैसे कहो ते मजे ले, बिना मतलब के। केउ ढाढ़स थोरो बंधाई, सांत्वना थोरो देई। कहाँ जाई कौने दुनिया में काका, कुछ हमें देखात नाहीं देने बाए। अरे नाही बजरंगी, जीव छोट नाही कीन जात, हिम्मत न हारो बेटवा। तू अगर 4 घंटा पढ़त रहे हुए तो 8 घंटा पढ़ो और मेहनत करो। जवन तू कइ सकत हो वमहन बिल्कुल चूको हइये ना, समझो? मेहनत करबो तो जरूर तुम्हें परिणाम मिली। यह मेर ऊबा ना जात, ऊबे कुछ ना होत भैया। तोहरे बप्पा तुहें कुछ कहिन है, कुछ बोले है? जैसे वह कुछ कहिन हुए अनाप शनाप तो चली वन्हें समझाई हम। जवान जहिल लड़का का अनाप शनाप काहे बोल दिहिन हुए? बप्पा का कौन गलती हम दे दे पेलई काका? हमें पढ़ा लिखा के इतना बड़ा किहिन, दुइ भाई हमरे छोट हैं, बहिन शादी के लिए तैयार है, तमाम उनके ऊपर बोझ है, न बोले तो का करें? तबो वन्हें लागे वाली बात तो नाही बोले के चाहिए, अहमियत के बोल देत हैं बिना जरूरत के। चलो तू घरे, वन्हें हम डांटित फटकारित है, तुहें अनाप शनाप न बोले भाई। नाही पेलई काका, धौताल भैया कुछ कहे भरक नाही है एक्कौ शब्द। वह बेचारे 10 बीघा खेती में जीव तूर मेहनत कई के कौनो जतन यन्हें सबका पढ़ाए लिखाए के यह लाइन पर लइके आए, वनके कहूँ रत्ती भर गलती नाही है भाई। उन्हें कुछ कह देबो तो उन्हें खल जाई बात, वह मर जइहैं। सही बात है काका, हमरे अपने शर्म लागत है, खाना नाई धसत, हम खा नाई पाई कुछ। 24 घंटा यह दिमाग में रहत है कि हम कहाँ गलती करित बा, कौन जगह हम मेहनत करी, कौन चीज करी कि हम कहूँ सफल हो जाई। घर से निकरब हमार दुर्लभ भय है। बप्पा कौनो पूंजीपति तो है नाई कि रुपया पैसा लेके कोई धंधा रोजगार हम कर ले। कुछ समझन नाई आवत, कुल रास्ता हमें बंद देखाए पड़त है, कुल ओर अंधियारा अंधियारा है। वैकेंसी आवते नाई है, जौन वैकेंसी आवत है तौन कोर्ट कचहरी में लटक जात है, 3-3, 4-4 साल लटकिन रहत है ससुरी, ओकर रिजल्ट नाई आवे के नाम लियत है। जे जिम्मेदार है उन्हें कौनो चिंता नाई है कि यह देश के बेरोजगार लड़के कहाँ चला जाए। अब पढ़ लिख के हम मास्टर डिग्री लेके मजूरी करी जाए के खेते खेते ईंटा गारा ढोई हम, तो पढ़ा लिखा अनपढ़ में का अंतर रह जाई? एका जिम्मेदार लोगन का सोचे के चाही कि यह देश के युवा जौन पढ़ा लिखा है वह कहाँ जाए, का करें। बात तो बेटवा तुहार एकदम सही है बजरंगी, एमहन कहूँ उरी धरे भरक नाई है। जे जिम्मेदार लोग हैं वह तो बिल्कुल लागत है भुलाए गए हैं कि यह देश का युवा पढ़ लिख के बैठा है, ओका रोजगार देक चाही, उनके सबके देखावे बंद होइ गए है। सही माने में तो ये होए के चाही कि लड़का पढ़ लिख के जैसे डंडियाए कॉलेज के बहरे, तैसे ओकरे पास दो एक ठो काम होए, जहाँ वो 2 रुपया बनावे आपन, बैठ के ओका अगुआरे के ना रहे घरे। लेकिन भैया, कहबे ले हमरे अख्तियारे है, तो ओका कहे देइत है, जे केहू जिम्मेदार लोग ये वीडियो देखत हो, संदेश पहुँचत हुए, तो तका भैया ध्यान देव यह देश के युवा बेरोजगारन के ऊपर, उन्हें कुछ काम देव, उनके प्रतिभा के सत्यानाश हुअन जात बाय बैठे बैठे। यका अब न समझबो तो जब बुढ़ाए जइहें तब समझबो। हाँ, बिल्कुल सही बात है। बेरोजगारी बहुत भारी समस्या है यह देश के। जवन युवा वर्ग पढ़ लिख के तैयार बैठा है, उसके सामने कुछ न कुछ तो काम होइन का चाही, जैसे वो 2 पैसा पैदा करे, सम्मानजनक जिंदगी जिए, कि उ जीवन ओकर अपमान में बीत जाई, बुढ़ापा में कुछ ओका मिली तो का फायदा है ओकर? बजरंगी बेटवा, तू जीव छोट न करो, मेहनत तोहरे अख्तियारे है, वसे तो बिल्कुल न भागो, वका करत रहो, बहुत जल्दी तू सफल हो जाबो, परेशान न हो।